ले, और खाइ ले। रुक जा, चलावइ द्या। खाइ ले। ए बड़के भैया, का करता तू? हम कहे ये बहार दी दुअरवा उअरवा। दुआर जिन बहारा। हाँ। एक काम के बात सुन ले पहले। बताओ भैया। अब तोका हम बनाइ के खवाए ना पउबे, तू हमसे अलग होइ जा। अरे यार, हम कहाँ बनाइ पाइत खनवा? बनाइ पावा चाहे जिन बनाइ पावा, लेकिन हम तोका बनाइ के ना खवाए पउबे। हम उहे भात चुरइ लीथ बस। तो ओही में नमक डाल के अपन खा। यही सहूरे तोहार मेहरारू चली गए, ऐसे ना गए। अरे यार। हम कुछ ना जानी, हम बनाइ के ना खवा पउबे, ठीक है? अब जौन है अपन चला, अलग होइ जा बस हमसे, हम बनाइ के ना खवा पउबे, ठीक है? रहाई दे भैया, कहत है। का रहाई दी? हमरे बस के नाय ना, हमरे इतना ताकत नाय कि तोका हम खवाई। हम कहत ही, हम दिहाड़ी उहाड़ी नरेगा ओरेगा में काम करब, तो जौन उ हमार कार्डवा बनवाए रहे हा, हाँ। तो ओका पैसवा तुहिन का देबे हम सब। हमका ना चाही, तू आपन रखे रहा, हमका कुछ ना चाही तोहार, हम बनाइ के ना खवा पउबे। और सुन ल्या, ई जौन खटिया देखत है ना, ए पे दिन पे तू रहबे, हाँ। और रात में हम रहबे। ठीक। ठीक है, रुका, हम और लावत ही सामान। ई देखत है ना कंबल? एका दिन में तू लेहे रहबे, रात में हम लेहे रहबे। ठीक है? हाँ, ई है। ठीक है? और जौन भैंसिया है, हाँ। भैंस, पीछे के भाग हम लेबे, हाँ। आगे के भाग तू लेबे। वो खवाउबे हम ओका ना? हाँ, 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 पूरा एकदम खवावा ओका तू, एकदम, ठीक है? ठीक बा। हाँ, ई जौन ई घर देखत है ना? हाँ। ई इतने पर सीधा हुआँ तक का ओकरे होकती हम रहबे, एकती तू रहबे। ठीक है? ठीक है। हाँ, कौनो दिक्कत तो ना ना? नहीं, ठीक है। हाँ। भय करा हमरे गजब के हैं। अब हम का बताई, अब कुछ हम कही, का करब हम, जाए दे। होइ गया। इतना बहुत होइ गया है, चलत ही अब। ओए, हमका एको रुपया ना देन, तुहूँ दूसरे के यार पैसा देबे, बतउबे। ना, गूगल पे कर दे। कस हो? कस हो, कैसे गिर परे, हियाँ का करता है, कैसे? अरे भैया, वही भैंसिया का रहे बरसीन काटे। हाँ। और का जनी कैसे हमरे चक्कर ऐसा आवत है, हम चल ही ना पावत है, कौनो तरह हम कहे भाई का खाए। हाँ। एक मारा आए है, जैसे उठाए खचिया, पता नहीं कैसे चक्कर ऐसा आए, हम गिर परे। हाँ, उठाई का? अरे ना। ई कैसे तोहरे इतना तेज बुखार है यार? भैया। एकदम कैसे हल्टा होइ गया है एकदम यार। बहुत ठंडी लागत है रतिया की। अरे कुछ ओढ़ते ओढ़ते ना का? एक ही कम्मल रहा भैकरा हमरे अलग कइ देहन हमका। तो का? हाँ, कहेन, ओ बाँट देहन, कहेन अब हम न तोहका बने खिया पाउब। हम खाली भात अकेल चुरे पाई थे, उहे नून ऊन डाल के उहे खा ली था। अरे भैंसियो तोहार लागत यह है। भैंसियो बाँट देहेन, कम्मर एक ठी रहा ओढ़े के, उहो बाँट देहेन। कम्मरवा जौन अटे, वो कहेन हम रात कहीं एका हमरे लगे रहे, दिन की तोरे लगे रहे। और भैंसी के कहेन कि आगे कैती तू लइ ल्या और पाछे कैती हम लइ लेब, तो दुधवा उधवा उनकी कैती चला गवा। खवावत तू है बरसीम उरसीम काट के। अब हमरी कैती मुँह पाए यही, अब हम खियावे वाला, हम जौन त लइ जाई त खियाइत पियाइत है, और दुह लेत है नो, दूध ऊध हमका ना पावत है भैया। हाँ। और भात खाई था, और ये काम उम गोरू जनता यहाँ, और कम्मर रहा रात कहीं ओए ओढ़ लेत हन। हाँ। और दिन में हमरे लगे रहत है, और रतिया कहीं ये लुंगिया ओढ़ लेत है, बहुत जड़ात है। तबे तो बुखारवा तोहरे होइ गया है, तोहका एक जुगाड़ बतावत ही। भैंस तोहका आगे कैती मिली है ना? हाँ। खवावत है तू? हाँ। जब लगावे जाना तो ही मुँहे पे मारा भैंसी के। भैकरा हमरे बिगड़ी है ना। कह दहा हमारे आगे के या हम मारत ही। तू अपन पीछे जौन मन कहा करा, आगे तो हम आया, खवावत ही हम चाही। हाँ, बात तो तू सही कहत है। और कम्मर तोहका दिन में मिला है। हाँ। भे आज संझक धोए देहा ओका, अथवा लागेत। हाँ। ठीक रहे। एकदम सही होइ जाए। तब एकदम एकदम, एकदम। हाँ। हाँ। भाई, तोहार दिन में आपन धोए द्या, बताए द्या, कह द्या, धोए दीन ना। ठीक रहे, लेकिन ई एकदम ठीक रहे, कह के तो देखा ना, मैं आए लागा एकदम, जौन कहबे फिर ऊ करिहैं। हाँ। हाँ, आज कह के देखा, देखा। आए न जाए लाइन पे तब बताया। ये हमार उठवा दे हाँ, भैया। उठवा देते ही भर के। हाँ ना, ले हंसिया पकड़ा। चला। का हो मनोज भैया, जय राम। जय राम भैया, जय राम, जय राम। बैठा। और ठीक है? हाँ भैया, ठीक है। बड़ा देहिया उहिया बन गया है, चेहरो ओहरो देखत है निखार आ गया है, का बात यह है हो? का बा भैया, जानते ना का? नहीं। अपने भैकरा के अलग कइ देहे। अलग कइ देहा हो? हाँ। भैंसिया? सब उहो अलग कइ देहे। हाँ। हाँ। आ जानता है? भैंसिया तो एक्कैठ रही यार मनोज भैया। पिछलका भाग हम लेई, अगल्ला वो लेहे, खवावत पियावत हन, गारी थे हम। अच्छा, दुहत था तू है। बिल्कुल। तब है तो नियो नियो निकरी आवत है भैया। यह बात, यह भैया जानता है। हाँ। हाँ। और कहाँ जाता है? बस ऐसे घूमत रहे। हाँ, हम कहे देखे तोका बैठा रहा, हम कहे मनोज भैया से मिल लेई। का करी यार, कौनो कामे ना है यार, सब काम हमरे भाई, बड़के भैया सब कई डावत हैं। हाँ, जानता ही भाई का। हाँ। कसो भैकरा, ई का करता है तू? अरे कम्मरवा ये धोवत है। काहे का? अरे काहे का, का गंदा होइ गया है? हम का ओढ़बा संझवा कहीं वहीं? त हमरे पारी में बा, हम दिन में चाहे ओका धोई चाहे ओढ़ी यार, त हम का करी ओका? मतलब आज हम कोरई गिनी आए? अब ओका हम ना जानी, त हमरे ओसरी में बा, हम ओका वही दिन में हम आया है ना, संझक तो ओका रात कहीं चाही ना। तो भेज देबे हमका। अब ओसी का करी हम यार? तोहार दिमाग अब सही ना हमका लागत है। अब 2 दिन तुहूँ जड़ा तब समझ में आए। का नहीं केकर कहे में चलता है तू यार? केहू कहे में हम नाही चलता ही। भेज दे अब, का बताई हम, बड़ा बुद्धू है, का बताई तोका हम। तू जा यार, जा भैया, एका धो डाए यही जाने। मतलब राम भैया में ओढ़त रहे संझा कहीं। चला तो अब ओढ़्या, जब झुरा जाए तो ओढ़्या। क्या बताई हम। ले, खाइ ले फिर। चली भाई, दुही भाई, अपन भैंस खवाए रहा भाई, करा खवाए रहा, दुहली भाई। जाओ रहो, जाओ रहो, कहा तही। अरे भैकरा काहे मारता है यार? अरे तो हम आगे, हम आए इतने पर से आना। इतने पर से यार ठीक है, लेकिन गाल ली तो खवावा। नाही तो हम आपन चाहे मारी चाहे जौन करी, ओसी तो ओसी का मतलब है? नाही, इतना नाही होता, मारा जिन, हम तो तू आपन लगाउते नहीं। कहा तही रहा जाना? काहे के भाई, हम अपनी कहती मारता ही ना। इतना थोड़ी होत है। हो चाहे जिन हो, तू बांटे यहाँ ना इतने पर से। बांटे ही, बांटे तो हम ही। आगे खियावत ही, आगे मारब हम, चाहे मारी, चाहे खियाई, चाहे जौन करी, तो उसी का मतलब है आखिर? तो खबर को हम गाल ली तो मारा जिन अब की। कहा तही रहा जाना मारे की ना? काहे? तब तो दूध अकेले तुहिन दुहत है, खवाई था हम ना। हैं? बतावा, दूधवा तुहिन दुहत है? हाँ। त हमहू के देत है? खियाई हम। आ तू जौन अटे दुहि ल्या सब। देखत है हम कैसे एकदम हल्ट होइ गए। केहू कहे में चलता है तू? कहे में कहाँ चलब? हाँ, तोका सिखवैया लाग गा है केहू? ना, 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 अगर जैसे पहिले चलत रहा वैसे चले तब तो ठीक है, नहीं खवाउब तो हम मारब। और हम दुहै न देब, इहो जान ले। चला, अब तू जैसे चलबे वैसे चलब हम। तू केहू कहे में चलता है? चला ठीक है। हाँ। एक काम करा। बतावा। चला मिल बांट के सब कुछ करा जैसे करता पहले बस। ठीक है? हाँ, तो हम तो पहले कहत रहे, हमका कहा करी कि हम तो कहे तोका कमाब सब तुहिन के देबे। चला ठीक है। मारिस एक लात हमका देखत हा। तो हम का करी? अमुरो। चला ठीक है भैकरा, जैसे चलत रहन पहले वैसे चले। अबे रहइ द्या, अबे तनी बेर उचकी है, अबे उ लागे ना। और अबे तनी बेर बाद गार लिहा, समझा? चला। चला। तो दूध बटे। का हो? जयराम भैया। जयराम। अउ भले है? हाँ, बहुत खुशी है, का बात है? अरे, तोहार एकदम सही सब काम की ही जौन बताया बुद्धि। हाँ, आ गए लाइन पे कि ना? एकदम। आए ना? हाँ। कमरवो भेड़ आए। हाँ। और ओकरे बाद ना, हाँ। आए न तो रोबा गए। कहत हा कि काहे, काहे मरवा भेवत हा? हाँ। हम कहे, भाई देखा, दिन में हम आया, हम धोई चाहे जौन करी। रात में तोहाया चाहे धोई चाहे जौन करी। और का? बहुत चिर्र फिर हम कहे जाएंगे, चला। और भैंसिया? अरे सुन बे तो। हाँ। गए, हम गए, गए, खियावत रहे। हाँ। तो आयन जौन अटे लप से लेहे बल्टी पहुँचे। हाँ, हाँ। जैसे वो करे, मारे एक डंडा। हाँ। मारिस एक लात तो बगल आ गए। काहे के बरे मारत हा, काहे के बरे मार, बहुत गरमानेन। हाँ। हम कहे, भाई, आधे पर से कहती, हम आया, हम खियाई तो का मारी चाहे जौन करी। हाँ। तो कहत हा, रुक जा, लगा ली तो। हम कहे, नाही, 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 हम, तू लगावा चाहे जौन करा, वो कहती तो हाय बा भाई। और का? हम अपनी कहती चाहे मारी चाहे जौन करी। आयन बाद में कहत हन, जाने भाई करा, रहाई द्या जौन अटे, जैसे पहले चलत रहा वैसे चलाई द्या। हाँ। हम कहे, तू बहुत होशियार बने हा, हम कितना कमजोर होइ गए, और का? बतावा, हैं? हाँ। तो आप कहेन कि नाही चला। हाँ। हम कहे, अब लाइन पा आ गए। सही समझे? होइ गए ना? हाँ। चला ठीक है। अब आज तो भेंड आए है, आज हम जड़ात रहे, वो नहु जड़ाए। अपनो सोई जाए, पैरा हो रहा ओढ़। हाँ, पैरा का बा, ये लुंगी है बा। हाँ। ओढ़ ले वैसे कौनो तरह आज के दिन, हम तो कइयो दिन से बितावत ही वैसे। अब आज उनहु बितावे तो पता चले ना। तब जानिहे कैसे का हो। चला भैया, ठीक है। चली हम तनी काम है गाँव में। चला ठीक है। हम जात ही खेते में। हाँ, चला ठीक है, जय राम। जय राम।